का भाई इनके? कस भैया, हियाँ कस बैठा हो? का बताई यार, भौजी तोरे दे रहे हैं 10 रुपया कि लक्ष्मी के लाली ले आओ। मौसा देखे बढ़िया खाए लें समोसा। अब बतना का बताई, दिमाग एकदम खराब है। यह मतलब है कि भौजी के डर आए भैया, भुक्तभोगी हमहूँ हन। एक काम करो, भौजी के डर लाओ, हम बतलाई, भौजी से हमार बनत है कायदे से। मोबाइल लाओ, 1 मिनट बात करी, बस तो मामला रफा दफा कर देते हैं यार। अगर तू भाई आज बचाए लियो, जान लो तू हमार भगवान हो गयो। हाँ। और लियो बतिया लियो यार। नंबर मिलाए दियो, देखो हम बतलाई सब भाई। बहुत परेशान हो गए हैं भाई, बहुत टेंशन है। अरे आज मार जाब जरूर। लियो, लियो। मित्र और कोने दिन कामे है यार। हाँ भौजी, पाए लागी। हाँ, हाँ, अरे आवा रहे नहीं, संजयगंज ले थोड़ा काम रहा। अरे कहाँ है तोरे तो पावा है? मनइन का तो सुबेरे से हेरित बटे। हाँ, अरे संजयगंज में मिले हमें, थोड़ा परेशान है और कहेन कि लियो भौजी से बतलाए लियो जौन है। हाँ, परेशान तो रहबे करिए। तो हम लिपस्टिक मंगाए रहन, तो उनका हैया कटोक खराब है, देखो भैया, तो हम बताई, उनका दिया मौज कह दी। सुनो भौजी, तुम्हें बताई, ये जौन है, ये संजयगंज मा एक ठोरे होटल पे एक ठी मेहरारू बतलात है, जौन कहा कि साहब, उनके डर दाब नहीं पड़ी बा, भले हमारे इनके बैठा था, लेकिन ये संजयगंज में एक ठी मेहरारू बतलात है, वो खोले बा होटल हूँ। तो जब जइहें ओकरे खिया, तो चाय समोसा जरूर इनके कटे। हाँ, बहाना रहेला, पेपर पढ़ी, चाय समोसा वही में कटे। और 10-20 ओकरे बाद में ओका एक्स्ट्रा दे दे हैं, और जौन फुटकर बचे चिल्लर ना लेते हैं। खंभा खुला रहे बड़ा के। हमसे तो बताओ थे कि मीटिंग में जाए बा। मीटिंग नहीं, हम तो अपने अखिए से देखे हन। जरा आज इनके कायदे से क्लास लियो, जानियो कि तो कहूँ 2 पैसा काम करे तो ये सब छोड़ दिए। मैं बताई हम, सुनो, यही मेहरारू के चक्कर में ना कहियो, बर्बाद हो जाइए, तो हम बताई जो। हाँ, तो भेजो आज, एनहु जान जाइए कि हम फौज की बिटिया होई। नहीं, नहीं, हम चुचकार के भेजत हैं। हाँ, ठीक। नमस्ते भौजी। नमस्ते भैया, बना रहो। का हुआ बतिया ना? हाँ, मामला तोहार ठीक ठाक होई के बाटे, सब उनका बताए थे, बहुत सीधवा लड़का है और जौन है सबका बहुत सम्मान करत है। और जाओ घरे जाओ, तू अरे यार, तो बहुत बड़ा काम कर दिया। कौनो दिक्कत ना होए यार अंकित भाई यार, यही सब यार व्यवहार यही सब के लिए है। जान लो, बहुत परेशान है ना, झूठे खैया सोते भाई। कौनो मतलब आधी रात के तू याद करो यार, सुभाष तोरे लिए हाजिर है यार। चलो, ठीक है। हाँ, पहुँचो तो घरे। कुछ अगर कही ना, तो बताए दियो कि हाँ, सुभाष जौन कहे रहे, वही सब सही है। ठीक है। हाँ, हो। जाओ, मारो हैया कटो। ले जाओ। आज के बाद तो खड़ा करो। लियो, लियो, लियो। लियो, जाओ अपन। और जाओ नहीं, नो होटल वाले को लगे रहो। अब देख ना पड़ो ये हमरे घरे। आपन काला मुँह ले। करे ठाउक नहीं के। अरे अंकित, केसिया बैठा हो मुँह लटकाए? बतौबो कुछु? का बताई भाई, सुभाष के ऊपर बहुत जोर से गुस्सा लाग बा। हाँ। वो हमें साथे गद्दारी की। सुभाष कौन गद्दारी की तोरे साथ? ये बताओ भैया, जैसे तू हमारा दोस्त हो, हाँ। ठीक है? हाँ। और हम तुझसे मदद मांगी, तो आपके मदद करे के जरूरत है कि हमरे घर में आग लगा दी? तो हमारे मेहरारू बताया भड़काई। मदद करे के चाहिए भाई। तो हमारे मेहरारू भड़काई ना। हमार मेहरारू जैसे घर हम पहुँचे, तुरंत हमसे झगड़ा कर लिए। जौन रहे के तू वो बताई तुमसे। यार देखो, सुभाष के अंदर तो आदत खराब है, इधर उधर चिट्टा लड़ाने में बहुत तेज है, भरोसेमंद आदमी नहीं है। हम तुमसे बार बार कहे उनके साथे ना रहो, लेकिन तू उनके साथे रहो हमेशा। यार हम नहीं जाने ना। आदमी अगला ठीक नहीं ना, लेकिन सुनो बताई अंकित भैया, रोओ ना, सुनो हमार बात सुनो। ए भैया, अरे रोओ ना यार, सुभाष हमरो साथे बहुत गलत किए हैं। अब केहू से ना कही तो ना जाने आदमी। अगर तू हमार साथ दियो तो अपन बदला ले लेगा इससे। हम देबे भैया, जौन कहबो तौन करबे। हम तो बस हम चाहे। हाँ, बताओ। सुनो। हाँ। हेलो, हेलो। हेलो। हाँ। आप सुभाष जी बोल रहे हैं? हाँ, हाँ, सुभाष बोल, हाँ। कॉमेडियन दास जी ना? हाँ, हाँ, कॉमेडियन दास। मैं अंकिता बात कर रही हूँ। सर, आप बिजी तो नहीं है? बिजी? अरे, हम तो हरदम खाली रहे थे। बिजी कोनो मतलब है नहीं, तू एक जाए आवाज दियो, बस हम चला आओ दौड़ के। सर, हमारी सारी सहेलियाँ जो हैं, हाँ, वो आपसे मिलना चाहते हैं, तो क्या आप समय दे सकते हैं सर? हाँ, हाँ, दे सकित है। मिलब, मिलब। कहाँ मिले, बताओ बस हमें। तो सर, आप पंपिंग पे आ जाइए, सोहावल में पड़ता है। पंपिंग पे? हाँ सर। ठीक बा। पहुँच गया ना भैया, आओ जल्दी से, यहाँ पहुँच गए तो भैया। सर, आप अकेले आए हैं क्या? हाँ, हम अकेले आवा हन, और केहू नहीं लेके आवा हन। सुनील सर और अंकित सर? इनका सबका नहीं लावा हन, तो आओ सब ही, आओ सब ही आए फिर। हाँ, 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 सब लोग हैं। हाँ, बहुत सुंदर। और ये दीवाली लगे हम खड़ा हन, बड़ी सी दीवार बनी हुई है, पेड़ के नीचे। आप अंदर आ जाइए। ठीक है, आइए सर। अरे, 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 कौन है, कौन है, कौन है? अरे, कौन है? अरे, अरे, राजू भैया, क्या है? राजू, ए, क्या है भैया, राजू? कौन है भैया, राजू? अरे बाप रे, ये मरवाओ क्या, मैं बुलाई रही कहा? बहुत मारी। सुभाष, तू अपन भला चाहो, खसक लियो बस। छुपाई। का हो? कहाँ सुबह तू तैयार होके जात रहो? हम गोहरान तो बोले ना, एकदम चुपचाप होके। ये पूछो ना भैया, आज के जमाना में केहू के ऊपर भरोसा करे लायक नहीं है। कौनो बात नहीं, जिन्हें बुलाए रहे वही गवा रहन है, मुलाकात करके आए हैं। जब बातचीत है गए? कोई थका लाग गया बा, बस और कोनो वक्त ही है ना। अंकित कहाँ है? अंकित? अंकित? सवेरे शेरी थे उनका। कहूँ रे, उन्हों पूछे थे तोरे बारे में। कहा थे वीडियो वीडियो शूट करे के बा। हाँ। हाँ। है कहाँ है? भाई, है कहूँ। तो कैसे फूला उला बा यार, मुँह तहार? कुछो नहीं फूला बा। इसे वहाँ मुँहे बा। फूला, फूला। हाथ और कस कांपत बा तहार यार? कुछो नहीं, बिछला गिर गए ना भाई, दोपहर में हमारे हम पंपिंग पे ना, वही बिछला गिर गए। नहीं, पानी तो बसते है, मौसम तो खराब है ये बा। हाँ। अरे अंकित मिला रहे, बतावत रहे कि कोनो लड़की जानो फोन आ रहा तोरे पे। लड़की? लड़की वड़की तो बहुत दूर रही भैया। लड़की वड़की अगर मिस कॉल आ जाए, साला मोबाइल छीन के दी थे हम। ओकर कोनो मतलब नहीं है लड़की वड़की, झूठ बोलते रहे सरासर। चलो ठीक है, तो बता दो सबसे। हम चैनल सब्सक्राइब कीजिए। चैनल सभी सब्सक्राइब करबे करे भैया, वीडियो ना पूरा अंत तक देख लें तो सब्सक्राइब करने चाहिए, यही जानता हो। बहुत बढ़िया आदमी है सभी। आपकी मेहनतों के। आज समझ में आए गए सर। मुँह फूल आओ। हाँ। अरे तो हुमुक के मारबो भाई। अरे वो चलत रही, रहा करत रहे भैया। हाँ, सही है। अरे भैया, अगर वीडियो अच्छी लागे, चैनल सब्सक्राइब कर दो। भैया, बहुत मेहनत करे के पड़त है ऐसी वीडियो बनावे में। पूरे दिन के हर्जा होत है, घर का काम बोझ छोड़ के वीडियो बनाई थे।